बेटौने हमार कहाँ गए? रंगी ललवा, ए रंगी ललवा या। का है हो? अब थई चिल्लात है। गिनौआ कहाँ बा रे? आइए। बोला सारे तोहन खाए के गैंडा की नाहीं घूमत है। आइए, आइए। का यहाँ कामो नहीं करे देता, जब नहीं तब तो भेड़ा का नाहीं चिल्लात ही रहा तो जीव युवाई दिया है तू ते। हरिया में होरी होरी बैठा है, न कोनो कामे धंधा। तू कहाँ गया? ओए, घर में घूमत होए, न कोनो काम तो नहीं बा। उहन तो गए, कौन सोन गोड़त रहे, देखा था पसीना जुड़ा है, मरे पसीना के सारा कौन गोड़त है ये बीघा खेत दे के। कहाँ गए टेढ़वा सार? बुलाओ। ठीक बा, अच्छा बुलावत है, जाई देखी कहाँ बा। बुलाओ सारे के, बुलाओ तो बताई। आ ये देखी कहाँ बा। चल रे, काहे बोलावत हैं, चिल्लात हैं नो? आ जल्दी बच्चा, देख समझ काहे बोलावत हैं नो? अरे यहाँ पलरा खात है, न कुछ काम न धंधा। गाय भैंसी चारा उरा डलाए कि न डलाए? कंपटीशन चला दुन्नौ के। हम तो कह रहे कौन गोड़े खेत बारी देखत है, ई का करे, जैसे पूछा पहले। का करते रे, 8-9 बजा लागे पलरा ले खाए। क्यों रे? वो चली का करवा, वो का पता बात है? कुल मिलाए के हम बेचिन दे गाय से। पहले गाय से सही आज बेचब, फिर ओकरे बाद भैंस। ठीक बा? बेच दे, एकर मसाज कर जाए, समझे? चला ठीक बात, बेच देते। चल, चल। चला, चल। कहाँ बा ललकी गैया? अब आनी बाटे, चला। ले आओ खोल के। चला अब। व्यापारी हम बुलावत है। बुलाओ व्यापारी, चला ले चल। जी, विवाह हे बाटे। चल। हाँ, सब धना सब जब देखे तब बस। खियाए हुआ है रे? गैया खियाए हुआ है, गैया सही बात है, चिल्लाता हुआ लागे ही नहीं। लागे बिना नहीं, आज बेचे बेचे हैं। देख है, बेच दे, अब का कही, अब सोच रहे रहाई दिए तो है, दूधे बाने थोड़ा सही रहा, बुढ़ा जाए। व्यापारी बुलाए है, ये उठे ही होए। जी, देख रहे थे, नंबर नंबर नहीं लिया ओकर? नंबर नंबर ले भाई, फोन बात भाई यार, काहे बा, आवत है, 10-15 मिनट पहुँच जाबे। तो देख, मुड़ी उठा के देख, अच्छा, आवत का? देख बे। ठीक है, खियाए पियाए दे बेटवा, आज बेच दे जाने। खाए पिए तन भाई। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। अरे भैया, सुना, तोहार रंगीलाल बेटवा कहाँ है? गाय बेचत है। हाँ, ये गैया है। गैया है तो। देखा, ये यहाँ है। हाँ, गैया ठीक ठाक बा, तो देखी ताकि देखा, लगतउ बा, करौतउ बा। एकदम सीधी बा। बढ़िया बियान बा। अरे, गाय बढ़िया बियान बा। बढ़िया बढ़िया बियान बा हो। हाँ यार, उम्र तोहरे होई गया, उम्र के हिसाब से अरे, तो का? नहीं पावत है। अरे, होई गया, गड़बड़ होई गया। इतना सीधी 4 महीना लड़का लगाएगा तो घाव लगाइए। अरे, देखा था, भागा था, अरे, व्यापारी देखे। अरे, तू जौन लूजा लाजा पहिरे है, जचका भी तोहार देख के। ये पकड़ा रचे। हाँ, अब, अब, अब। स्टार्ट। सही बा। हाँ, ठीक गैया, लेकिन दूध बहुत कमाई देत हो। दूध यार, 12 लीटर दूध बा। का 12 लीटर बा यार? अरे, देखा था, मुंडी गाय एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास, मोहड़ीदार, का लेबे है? दो गलाम बाटे। का चाहे, सुधी गाय बाटे, दूध 12 लीटर दे, का चाहे तो का लेबे तू? एकर लेरुआ का बा? लेरुआ ही कहूँ होए, चरत बाटे। खलवा, खलवा चरत बा। झूठो तो नहीं बोला था कि मर गवा, हम लेके जाइए कि कहाँ लेके जाबे के अरे जा बे, लेरुआ थोड़ी देबे। अरे का देबा, हम एकदम फंसा रहे तोहरे गाँव में, और फिर देख देबे खिनी और जबार। का फंसा रहे, के फंसाए रहा? अरे रहे एक जने यार, तोहरे लड़का लिया के जरा देवाए रहा गाय, का होला, दिन के नहीं रही गाय। नहीं, बहुत बढ़िया गाय बा। क्या अरे गाय या? रणकट गाय, न दूध देते न बताओ पहिला। अरे एक नंबर गाय बा, लइ जाबा तो मस्त रहबा ऐसे। ये दूधे में घिए घिउ निकरत है। पेवर घिउ निकलत, माठा दही निकलबे नहीं करे, देसी घिउ निकले पेवर। अब भाई तोहार है, तुमसे बेचे के बा, तो हमसे कुल बतावाइन के बा, कुल तोहिन पे के बताए देबे। बोले, बोले, का दाम काम बा एकर? अब तू बताऊबा का, हमार तो गाय है ना, तोहार का दाम बताए समझ के। जा नहीं, 30,000 रुपया दे दे, लइ जा। अरे यार, तू गाय बेचत है, हाथी बेचत है यार, तब का हुआ भाई? अरे तो कितना नो, नो, नो। पावत तो बहुत कुछ रहा है, लेकिन तू आपन आदमी है, आवत जात यहाँ के नाम देख में हमारा 5,000 रुपया ले। अरे पकड़, खोल दे, 30,000 तई नहीं, 30 में नहीं भैया, रुक भैया, दे, रुक, दे, रुक, पकड़, तई क्यों रे? खोल नहीं। चला, हाँ, खोल। 25,000 दे देते तो फिर। चल। 25 घाटा लागे। नहीं, 25 दे देते। चल, अच्छा, अच्छा। हाँ। कोई पैसा लेके नहीं। 13 घंटा है, खींच, खींच। बड़ी नोट लेहे हो। ये खा, मिर्चू दिखात बताई, भरे बा सार। दो, तीन। अरे यार, पैसा गिर गया क्या? बिन दे, बिन दे। अरे देखा हो, अरे रह जाओ तू बचे। लक्ष्मी है, कैसे गिरावत है? अब गिर ना, हम गिन ले ना गिना देते। ये ना, देखा कितना बा। दई पुरनिया मनई गिनही बढ़िया से। अरे, अब तुम कोहिन तुल जानत है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। 10,000 लेब हम, 10,000 ताई। हो गया ना, ठीक बा ना? गिन ला, हाँ। अरे, अब तू विश्वास है, विश्वास बा, चला ठीक बा, चला, ठीक बा। पकड़ा दे ना, ले जाए। पकड़ाओ, पकड़ाई दे। बचिया है, संझा ले जाए, गए बेचारे कछारे। ठीक बा। वही देबे। हाँ, 500 दे, ले लिया तुम दोनों। ले, ले। ले जा। संभार के ले जा, हाँ, भागा हो गई ना। तो साइकिल हमार वहाँ तक पहुँचाई दे। पकड़ अच्छा। अरे। हाँ, दे यार। अरे। जा ससुर, अरे अब जब दूध खावे मालूम पड़े। जा, हम जा। हम जब चला जब कमाए टहरा, जा, टहरा। तोहरे परेशानी होए, देखा कथा चाय पिए। तो चली कतौ घूमे टहरे। अरे साहब, रोज जा चलते ही ते है, एक आध दिन आराम पहले ठीक। अच्छा, है होम गार्ड और करबे तो आराम, तुके आराम के लिए नौकरी में मिला भाई, और दिन मिला तुके। का करी साहब? चल गाड़ी निकाल, नाहीं तो ना नौकरी से निकाल दे तो तोर ठिकाने आए दिमाग। नहीं साहब, नौकरी से निकाल, जल्दी गाड़ी निकाल। हाँ चल जल्दी, जल्दी गाड़ी निकाल, चल देखी पेट्रोल पैसा बा ना हमार गाड़ी? हाँ पेट्रोल पैसा बा, चल। चल, यही पकड़ ला अपन। हाँ चल जल्दी से। चुराए हैं। पूछा था साहब, पूछा। हाँ, पूछ, पूछ जल्दी से। हाँ, पुलिस आई गई रे। अरे भाई, तो जहन तू खोद देत का यार, जब गाय ले जाए थे। ये जाना क्या, रुक तो हो गई, पता नहीं कहाँ साथ चर्चा कई के आवत है। गाय तारे हियाँ लेत है यार, पुलिस कहाँ पहुँच जाता है? का हो साहब, कुछ बात तो कहा? व्यापारी ये बताओ, ये बताओ, तू पे बेचा है कि चुरा उरा के तो? बेचा है यार, हमारे यहाँ यार, हौदा में खूंटा वही जगह। ठाठ बहिला ही लागत होगा था, ये नहीं बहिला अरे भैया, नहीं जात है भैया, ए साहब, सुने पहले रचे। व्यापारिया बेवकूफ बने के बेचे है, 12 लीटर देता। बात पहिले ही हमहू जानत। क्यों रे? तो कुछ खर्चा बर्चा दे देबे, हो जाए। हमें खर्चा बर्चा ना चाहे। हाँ। ई गौ हत्या होत बाटे, ये देखा था ना? हाँ। ई बहिला ले जाइए, गौ हत्या करे हो। अरे नाही भैया, काहे गौ लेके रखबे? ई राख, बहिला के रखा तो दूध दे ही बुझारी। अरे भैया, बढ़िया के काहे बहिला बाटे? एक बात बा, हमरे गाय कुछ कहबो जिन करे, ना चश्मी फोड़ के फेंक दे। चाप देब कहा थे ना, वहाँ अंदर हो जा। इतना दिन गाय रखे, कुछ जानत हो ओकरे बारे में? अरे भैया, अरे तू मुझे रास्ता में भेटात है रे, कुछ लाई दाई ला, हट जाए, चला जाए, माऊ, तू चला जा। नहीं, हम लेब, हम ना, बताओ ना, तो देश बैन कर देंगे हम लोग जाके। कहाँ है, पीछे देश में रहे, गौ हत्या करते हैं। वही कहा थी ना, गौ हत्या, रुका तो बता नहीं। नहीं, छोड़ दे, हम ज्यादा बेइज्जती करे। हाँ, बात कर, बात कर। हाँ यार, भाई साहब, कौन यार, का रास्ता फंस गया? 1000 रुपया ना, 1000 रुपया कुछ नहीं हो जाला बा। अरे सारे यहाँ कहीं कहाँ कुकुर ने सूंघत रहा थी, सूंघत। 2000 रुपया दें तो ठीक बाटे। हाँ, ले यार, सब सारे के, ले। यार सारे कुकुर ने सूंघत रहा थी, कहाँ का बेचार, लो भैया, कहाँ का दो, दो ना जल्दी। ले। हटाओ यहाँ से। जेब में डाल, जेब में। जेब में डाल देंगे, खिन न पाने हैं, ले ले हमरे पैसा, बड़ा। ले, अब निकलू जाए। जाए हम? अब चला जाए। हाँ, लेकिन चुप्पे चला जाए, और नहीं तो एक ही और आवत हो ना, उ चापे त अंदर हो जावे। ए, डकवाओ रे कि ना हुआ, डकवाओ, डकवाओ, हाँ, डकवाओ। सही है, चला जाए आराम से। काम हो। ले जा, डकवाओ, डकवाओ, ले जा, डकवाओ। पनौती व्यापारी रहा। ले जा, डकवाओ। रहा होए साल लेके जाए, हटाओ भाई। डकाई सब रहा, चला, बच जाए।